अरे चुलबुला के माई, झौली ओली निकाल जल्दी से, चल चली अमवा तूर लाई। देखत है मौसम खराब होत बा। अरे पेड़वा मक्कवा में फरौ बा कि जाता यहाँ तूरे। एतना दिन होइ गा, अबहीं एक्को दिन गए ना पेड़ के तरे रखावे। आज झौली लेके जाता है आम तूरे। का जानी एक्को आम फरौ बा कि वैसे बा। अरे नाही रे चुलबुला के माई, अब की झोर के फरा बा आम अपने पेड़वा में। कलिहाँ नहीं राम सुमेरे भैया बतावे लागे कि तोहरे पेड़वा में बहुत जोर के अब की आम फरा बा। अरे चुलबुला के बप्पा, अब की बहुत जोर के आम फरा बा अपने पेड़वा में। और का रे चुलबुला के माई, हर साल तो फरत है। अरे झोपहवा आया आम, झोप्पा ही झोप्पा फरत है खूब। चल अब देर ना कर, निकाल झौली ओली और ले चल। चल चली तूर लाई आम। हाँ, मौसम खराब होए वाला बा। कलिहे समाचार में बतावत रहे कि आज आंधी पानी आवे के संभावना बा। हाँ, तो बदरी तो छावत ही बा, धीरे धीरे अंधियार होत बा जैसे। अरे चल रे जल्दी झौलिया निकाल, चल चली तूर लाई अमा, नहीं तो आंधी पानी आइ जाए तो जौन बचा होए कुल झरी जाए अमा, अक्कौ न मिले। चल चली दो चार झौली आम तूर के ले आई और खटाई अचार बनाए के रख दे बढ़िया से, खावा जाए बढ़िया साल भर मजे से। अरे जीजा, चला अमवा ले आवा, आज गलका बनावा जाए, गलका। हाँ सड़वाइन, तू बढ़िया बात बताई हो भाई, बहुत दिन होइ गा गलका खाए। चला आज दो चार झौली आम तूर के ले आई, गलका बन जाए, खटाई बन जाए, अचार बन जाए, कुल बन जाए वही में। हाँ, हाँ, चला चुलबुला के बप्पा, चला। चला हो सड़वाइन, तू एक ठी झौलिया तू ले ले, चला तूर लाई अमवा खूब। लेकिन चुलबुला के बप्पा, आपन लगिया तो पंडोही के माई मांग के ले गए हैं लकड़ी तोड़े ताई, तो कैसे तुरबा अमवा? अरे मटकी, तैं तो झूठे परेशान हुआ थे, लग्गी टग्गी का होए। अरे हम हई ना बनवारी पांड़े, नाम बा हमार बनवारी पांड़े। पेड़वा पे चढ़ी जाब हम, हिलाए दियब झकझोर के, तो सब बीन लिया जाए आम कुल। लग्गी टग्गी कौन जरूरत बा? अच्छा तो चला, चला चुलबुला बप्पा, फिर चला जल्दी। हाँ, हाँ, चला, चला, देर ना करा, जल्दी। देखा था हम आंधी पानी लागत है आज बहुत तेज आए। अरे चला चली आम तूरी लाई, चला चली आम तूरी लाई, लाई के अचार औ खटाई बनाई, खटाई बनाई औ गलका बनाई। अरे रोटी से चाटी चाटी खाई, चला चली आम तूरी लाई। अरे जल्दी जल्दी चलो रे चुलबुला के माई, कैसे चलत आ तनहन मजे मजे एकदम। देखत है एकदम घरर घरर बादर होए लाग, बदरी छावे लाग। चलो जल्दी जल्दी, नहीं तो आंधी तूफान आइ जाए तो जौन गलका वलका के प्लान बा सब चौपट होइ जाए। आए रहा दीदी, आए रहा जल्दी जल्दी। हाँ, हाँ, चलो बहिनी, चलो। अरे छेदी काका, कई दिन से देखत हई तुहैं आए के ही बैठा रहत पेड़वा के तरा। ई अमवा के पेड़वा तोहार है का? अरे हमार नाय का सारे, तोहरे बाप का आई पेड़वा। 10-15 दिन से रखावत है एका एक रोज है, तब जाए कि बचा बा अमवा, नहीं तब तक अक्कौ न बचा हुअत। अपने गांव के लौंडे सारे इतना झंटुआ रहे, कुल डंडा ढेला लइके कुल पीट डौरते। हाँ छेदी काका, रखाए तो लइ गा हा अपन अमवा। अब की लागत है खूब खाबा मजे से गुलर गुलर आम। कहो काका, मीठ ऊठ हुअत है ये अमवा कि नाय? अरे मीठ कहत है सुखवा, सारे शहद और चीनी फेल बा यह आमे का आगे। सेंधुरहवा आमा सेंधुरहवा ई। एका हमरे दादक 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 परदादा लगाए गा हैं। हमरे सात पीढ़ी के पेड़ के आम खाए हैं। हाँ काका, अमवा के पेड़वा पुराएठ तो लागत बा हो। अच्छा काका, अब की अमवा पाके तो हमहू खवाया तो अकाठी। अरे खाए लेहे सारे सुखा, तहूँ खाए लेहे अकाठी। हाँ? अरे ई बुढ़वा टुढ़वा सारे का करता है हमरे पेड़वा के तरा बैठ के? अरे छेदी काका, हो देखा, हो देखा, बनवरिया आइगा। बनवरिया? कहो बुढ़ऊ, हमरे पेड़वा के तरा बैठ के कौन पंचायत करता है तोहरे सब? जा भागा, खसका, खसका हियाँ से हमरे पेड़ के तरे से। अरे बनवारी बेटवा, पगलाइगा हा का? कहाँ हियाँ तोहार कवन पेड़ बा? बुढ़ऊ सारे, पेड़वा के का है, हमरे तवा? दस सारे, कहाँ हियाँ तोहार पेड़ बा? ये अमवा के पेड़वा हमारा कि तोहारा? ये पेड़ हमारे दादक दादक दादा लगाए गा हैं। आ यहाँ कहे सरऊ हमार पेड़, भाग जा सारे, नाय दुई दबका मारब, अब्बे सही होई जाबा। अरे छेदी काका, ई हमार पेड़वा आए हो, यही मा से हर साल हम तूर के लई आई ताम। लागत है बनवरिया तोर दिमाग गए बा चढ़ी जानिस। अरे सात पुश्त होई गए हमार खानदान पूरा यही पेड़े से आम खात बा। तू कहत आ सारे तोहार पेड़वा है? बनवारी भइया, लागत है तोहार स्क्रू ढीला होइ गा बा, जाने, जाए के आपन इलाज करवावा। अरे, ई छेदी काका के पेड़वा है। अरे, यही वरिया तो हमारा पेड़वा रहा, का होइ गा हमार पेड़वा? अरे चुलबुला के बप्पा, तुहईं यहाँ नाहीं ध्यान आवत बा, आपन पेड़वा कौन है? अरे चुलबुला के माई, हमरे ध्यान ना आवत बा नीक के, पूरब वाला पेड़वा रहा कि पच्छू रहा आपन पेड़वा। यह बगल वाला होए तोहार पेड़। लागत बा भुलाइ गा हा तू आपन पेड़वा। यह बगली वाला होए, यह आ तोहार पेड़। कवन है, ई वाला पेड़वा? हाँ, हाँ, उहै, उहै आ तोहार पेड़। अरे, एहमा तो एक्को अमवै ना फरा बा। ई कौने चीज के पेड़ आ? एहमा तो फूल और फुलान बा। अरे छेदी काका, ई हमरे पेड़वा में अमवा काहे ना फरा बा हो? एहमा तो फूल उल फुलान बा। अरे सारे, फूले के पेड़ आ त फूल ना फुलाए का, कटहर फरे? सूंघावा है फूल कुल घरे। अरे छेदी काका, ई हमार अमवा के पेड़वा कैसे फूले के पेड़ होइ गा हो? हम तो आए रहन आम तूरे, कहन कि ले चली तूर के गलका वलका बनाए खावा जाए मजे से। ई तो सार आम की जगह फूल फुलान बा। ए छेदी काका, आज गलका खाए के बहुत मन करत बा हमरे कुल घरे का। एक काम करते, अपने पेड़वा मा से अमवा तूर के दइ देते हमें एक झौली। सारे, हियाँ बाबा जी के भंडारा हुअत बा, एक झौली आम दइ दिया तुहैं। तना दिन से रखावत है तो सारे जाए क आम बचा बा हमरे पेड़े में। अब कहत हा सारे तुहका एक झौली आम दइ देई, गलका खाबा तू। सारे, एक झौली छोड़ा, एक आम ना दियब तुहैं। अरे का भा बनवरिया, अबहीं तक अमवा नाय तूर भए? एतना आम तूरत हइस, 2 घंटा होइ गा, अबहीं तक अमवा नाय तूर भए। अरे मोरी मइया, सार बनवरिया के बपवा आइ गा का? कब से हमरे सब अगोरत है, कब गलका बने, कब खावा जाए। अब अबहीं तक तोहरे सब अमवा नाय तूर्या। अरे अम्मा, कहाँ से तूरी आम? देखत यहाँ अपने अमवा के पेड़वा में फूल फुलान बा। फूल फुलान बा? कहाँ रे? ए या, देखत ना या बाबू या, फूले फूल फुलान बा पेड़वा में। जा ससुर, तहूँ एकदम दिमाग के पैदरे है। अरे उ आपन पेड़वा ना आए, ई वाला आए, ई आपन पेड़वा। ई कौन महन आम फरा बा अपने पेड़वा में झोप्पा झोप्पा। अरे बाबू, लेकिन छेदी काका तो कहत रहे ई तो इनका पेड़वा आए। का? का रे सारे छेदिया, अरे तोहार पेड़ आई है, तोहार पेड़ आए? अरे पांड़े भइया। अरे पांड़े काका, ई छेदी काका के पेड़वा आए। बहुत दिन से रखावत आई है, हम बहुत दिन से देखत है इनका। लागत है तोहरे कुल घरे के दिमागी हालत खराब होइ गई बा। को तोहरी ऐसी की तैसी, सारे 2 दिन के लवंडा, सारे हमें बतउबा केकै पेड़ आ केकै नाहीं। अरे भाग ये है, नाहीं बीसन लाठी मारब गिराए के। अरे पांड़े काका, यानी छेदी काका तो कहत रहे कि इनके दादा परदादा लगाए हैं पेड़वा। अरे सारे छेदिया, तोर दादा परदादा लगाए हैं पेड़वा? अरे नाहीं पांड़े भइया, अरे हम तो खाली मजाक करत रहेन बस, और कुछु नाहीं। बस यही छहा के ताईं बैठ गए रहेन पेड़वा के तरा, बस और कुछु नाहीं। अरे यार छेदी काका, तू तो बहुत बड़ा फराडिया निखरा। दूसरे के पेड़े का आपन पेड़ बतावत रहे। अच्छा, बहुत छहा लियत गया तोहरे सब। अब निकला फट से हियाँ से। खसक लिया हियाँ से कल्ले से, ना सारे अब्बे लाठी उठाब, बीसन लाठी गिराए गिराए मारब। अरे पांड़े भइया, काहे गुस्सात बाटे? जात हई, जात हई हमरे सब। चल बे सुखा, चल, चल, भाग सारे हियाँ से। अरे बनवरिया, तहिका आपन पेड़ पालो, खेत बारी, बगिया बगइचा नाहीं पता बा? अरे अम्मा, वो हमें थोड़ी थोड़ी याद रहा, बस थोड़ी भुलाए गए रहन हम। ऐसे भुलात रहबा तो कहिया कौनो खेतिया बरिया, घर दुआरवा कुल लिखाए ले। अरे छोड़ा, जा, अब जवन होइगा तवन होइगा। अब चला अमवा तूरा जीजा, चला लई चला जाए, गलका बनावा जाए। हाँ, हाँ, चला चुलबुला के बप्पा, पेड़वा चढ़ के जा तू हिलावा, हमरे सब बीनत है निचवा। हाँ, हाँ, ठीक बा, हम पेड़ चढ़ के हिलावा जात है और तो सब बीना जाए बढ़िया से, आए। तनी सम्हारी के चढ़िस रे बनवरिया, नाहीं तो वही दिना खान फिर से गिर पर पेड़वा पर से, आ हड्डी गोड्डी फिर से तूर ले। अरे अम्मा, तू तो और डरवावती है हमें। अरे डरवावती नाहीं है, हम बतावत है तहिका, सम्हार के चढ़िस। अरे बूढ़ा चुप रहती तू तब और यहाँ। है देती वो काम, हिलावा तू पहिले। गलका खाए के मिलत पहिले, ओकरी बाद देखा जात जवन हुअत, चाहे गोड़ टूटत, चाहे हाथ टूटत।